हाँ लड़कियों, होमवर्क घरे के सब काम वाम पूर कइके आए हा? हाँ। जी गुरुजी। हाँ गुरुजी। पूर के आया ना? हाँ गुरुजी। जितना काम दे रहे? जी गुरुजी। ना तो हम बहुत खतरनाक मास्टर है, का जानते हैं ना? जी गुरुजी। जब देश आजाद भा तो मास्टर डंडा से मारत रहे। हाँ गुरुजी। लेकिन हम डंडा से नहीं मारित। जी गुरुजी। तो आपन आपन काम शुरू करा। गुरुजी, के के कमवा करे के है? बेटवा, का कहा, तनी खड़ा तो हुआ। गुरुजी, पूछे के के कमवा करे के है? ई का आय, का जानत है? नागिन, नागिन। गुरुजी, तो नागिन या। नागिन या ना? हाँ। वो नागिन डांस देखे हा? नाहीं गुरुजी, देखे तो नाहीं ना। एमुन आवा, खड़ा हुआ, बताई कैसे नागिन डांस होत, के के कमवा करे के है। आज नागिन डांस देखा। हम नाचब? हाँ। गुरुजी, इनके बाद महू नाचब। ठीक है बेटवा, तुहू नचाउब हम। हाँ गुरुजी, पहले इनका नचा देता। पहले इनका नचा ली तो। ठीक है बेटवा, नागिन डांस अबे नाहीं देखे आया ना? नाहीं गुरुजी। एका जबकि बताए रहे कि अंग्रेज के जमाने के मास्टर यही। हाँ गुरुजी, बताए तो रहा। हाँ? हाँ। बताए रहा ना? हाँ। तो नागिन डांस करे के तैयार हो गया बेटवा। बस, बस, बस। चल बे। चल। बस, तू नचबे का? तू नचबे? नहीं गुरुजी, हम ना नाचब, हम ना नाचब, हमार पेट पिराता है गुरुजी, हमार पेट पिराता है। अब ना नचबे? नहीं, हम ना नाचब। चला ठीक है। बेटवा, अंग्रेज के जमाने में इहे चलत रहन है। एके का नाव बा जानते? एका इंग्लिश में कहत हन हंटर। अच्छा। हाँ। हंटर। हंटर। याद रहे ना अब? हाँ गुरुजी। सब याद रहे ना? हाँ। बता दीन हम अंग्रेज के जमाने के मास्टरी यही। ठीक? जी गुरुजी। हाँ, अब जौन पूछी उतने बताया। तिनको एमुर उमुर के हा? जी गुरुजी। हंटर आई? हाँ। तो केथा गया? चमरे के। केथा के? चमरे के। फिर इधर आवा। चमड़ा क्या? बैठ। चमड़ा क्या गुरुजी? गया? चमड़ा का है। हाँ। फिर सिखाओ। तू खड़ा हुआ तो, तू खड़ा हुआ। अपने देश के झंडा कौने रंग के है? गुरुजी, अपने देश का झंडा करिया उज्जर हो। करिया उज्जर? हाँ। बेटवा, ई झंडवा कहाँ देख्या? गुरुजी, कौनो मिरई सोखा के दुआरे देखे। गुरुजी, उत्तरवा सही नाय बा का? मुर्गा बनाए तो बताई पहले हम। जा पहले निहुरा। निहुरा तो हम मारी। का गुरुजी मारी है? का मरबे गुरुजी? बताई? हाँ गुरुजी। खड़ा हुआ। ए हो। अरे गुरुजी, समझ गया, समझ गया गुरुजी, बस करा, बस करा। चल बैठ, चल बैठ, बैठ, चल बैठ। न ले अपन किताबिया। अच्छा भैया। दुआरे झंडा बतावा था। तू खड़ा हुआ, अपने देश के राष्ट्रीय पशु के नाम बतावा। गुरुजी, हम बताई, गदहा होत है। गदहा। हियाँ के राष्ट्रीय पशु गदहा या? मूर्ख है यहाँ का? कैसे आ गदहा बताओ तो? और सही ना निकरा, मारब कम निकोलब ज्यादा। हाँ गुरुजी, यानी कंफर्म हम बतावत ही कि गदहा होत है राष्ट्रीय पशु। और जब ओकरे खड़ा भए रेल रुक जात है, हाँ, गाड़ी जात रहत वो रुक जात, मनई से चला जात, उनके देखे रेल चली जात है, हैं? और गदहा खड़ा हो जात, खड़ी हो जात है। अरे, एक और अचंभा के बात। जानता गुरुजी, कबो कबो गदहा पाँच गोड़ देखे मिले, हर जानवर के चार गोड़ है, मनई के दुई गोड़, ओकर खाली पाँच गोड़ देखात है। अच्छा बेटवा। हाँ। तो मतलब विश्वास है? एकदम विश्वास है गुरुजी, का बताई, हम ऐसे देखत देखत देखे कि ऐसे रेलिया आवत रही और खड़ा होइ गई, ओकर रेलवे ना में खड़ी होइ गई। अच्छा, तो ओकरे पाँच ठी गोड़ो देखे? हाँ, हाँ। तो बेटवा, हम छठवो बता दी ओकरे कहाँ होत। सही गुरुजी? हाँ। अरे हम आई गए कि। खड़ा हुआ हूँ, छठवो बता दी। गुरुजी। हाँ? ये अपने स्कूल में सबसे ज्यादा पढ़े है। तुहूँ बहुत पढ़े बाटी, तुहूँ बहुत पढ़े। का बा गुरुजी, सही ना बताई? तुहूँ बहुत पढ़े है। गदहा के पाँच गोड़ हो। तो पाँच गोड़ देखे बेटवा? हाँ गुरुजी। ई का बाटे? गुरुजी तो हंटर आ। हंटर आ ना? हाँ। तोका बता रहे हम अंग्रेज के जमाने के मास्टरी यही। हाँ। अब पाँच गोड़ देखे। हाँ। छठवा। अरे गुरुजी, देख लीन। देखिए। देख लीन। चल। अरे यार, कैसे सवाल बतावत है तू? खुद पेला जाता है। गुरुजी, पूछल बताए ना। तू खड़ा हो बेटवा, बतावा कि अपने हियाँ के राष्ट्रीय पक्षी के नाव का है? गुरुजी, गड़ूलर। का? गड़ूलर। गड़ूलर? हाँ गुरुजी। अरे गड़ूलर कैसे होत हो? गुरुजी, ऐसे न होत है। बतावा। ऐसे करत गुरुजी, जहाँ बैठे थे वो पूँछ हिलावत रहत है। ऐसे करत है? ए, ऐसे, ऐसे गुरुजी, ऐसे, ऐसे। अच्छा। हाँ गुरुजी। गड़ूलर के अरे माई रे, अरे माई रे। बापू बेटा। अरे मोरी माई। बट, जाना हियाँ माई मर गया, अरे मोरी अरे मोरी माई, बहुत तेज लग। अंदर हो। तू खड़ा हुआ, देखा था कि हम अप टू डेट देखात हा। हाँ? और अपने हियाँ के राष्ट्रीय फूल कौन आ? अरे। हाँ गुरुजी। का तीरा देखा था? अरे गुरुजी, तोहरे निचवा बहुत बड़ी छेद दिया है। ये देखा। अरे गुरुजी, तोहरे निचवा छेद दिया है, ये बिना हम बतावत है। तोरा मात मार। बट! तो गुरुजी का बा निचवा? निचवा? हाँ गुरुजी। देख का बा। हैं, ये तो गुरुजी कुर्सिया टूट गया है। ए, तू कहा था तोरे निचवा छेद है। ये पढ़बू। बतावा फिर। हम बताए गुरुजी। हाँ। अपने देश का ये राष्ट्रीय फूल होत है कनैले के फूल। कनैले के फूल? हाँ गुरुजी। अच्छा, मतलब जानकार ज्यादा है। हाँ गुरुजी, सत्य है एकदम, सही है। कितनी उम्र होए? अब उम्र से का मतलब गुरुजी, जौन होए, उम्र से का अंदाज लगावत है गुरुजी? अरे हम कहे चश्मा उश्मा लगाए के आया है। अरे फैशनी चश्मा है गुरुजी। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, 950 रुपया का एमा शीशा लागत है। अच्छा, अच्छा, बड़वारे घरे के हैं। और का, कौनो राह दुखाई गति बताई? हाँ। कनैले के फूल से भूत भागें, परेत भागें, चुड़ैल भागें, मालधनी भागें, भैरो भागें। बस, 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 बस। सब भाग जात है। बस, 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 बस। जान गए, तू बहुत जानकार बड़वारे घरे के लड़का है। और का गुरुजी? हाँ, समझ गए। बुसट बटन समसोच नहीं ना। कैसे नहीं गुरुजी? ये देखा जेब। बैठा थे गुरुजी। बैठ जा, बैठ जा। सुना दी गुरुजी फिर ना। हाँ, फिर को सुनावा। वही तो होनहार लड़किया, बाकी सब गधा। अरे गुरुजी, नाम चलत है। हाँ, हाँ, ये तो कहे सुनावा बढ़िया राज। तो गुरुजी सुना फिर। हाँ। अरे छोड़ देते निरहू पढ़ाई ए बचवा, अरे लेते दूठी बकरी जियाई ए बचवा, वाह, वाह, लेते वाह। दूठी बकरी जियाई ए बचवा। क्या भाई। गुरुजी बस एक्के लाइन आवत है। एक्के लाइन जाना। बस गुरुजी। और नहीं जानते? नहीं गुरुजी। मतलब ये राष्ट्रीय गीत है? हाँ गुरुजी। मार खाया कब नहीं? अबे ताई, ताई गुरुजी नहीं खाए रहे, चूंकि ऐसा कोनो काम नहीं करे, एक मार खाई। मार खाए। हम ऐसा कोनो काम ना करी गुरुजी, मार खाई जाए। मार खाबे? हाँ गुरुजी। मार खाबे? अच्छा लागे? बहुत नीक लागे। आवा फिर, का हमें पूछे क्या है? मतलब मार नहीं खाया है। कहा तो है गुरुजी, एके सब चक्कर में नहीं पड़ी था हम। आज मार खा ले बेटवा, फ्री वाली है। खिया। बकरी राष्ट्रीय गीत आ। अच्छा लागे ना? अरे बहुत नीक लागे, जानता है नहीं? संझा के जाबे ना, तो तोहरे अम्मा मया के तेलो लगइहैं। अम्मा हमरे? हाँ। तब ठीक है गुरुजी। अरे गुरुजी, अरे गुरुजी, कौन मारा? ये कौन मारिया? बस। ये तो खट्टा है। खट्टा है, चल बैठ, बैठ। तबे अब संझा के तोहरे अम्मा मया के तेल लगइहैं कि ना लगइहैं? हाँ। लगइहैं? हाँ गुरुजी। फ्री के आटे। अच्छा। अब सबके वो उत्तर सुन लिया। अपने किहाँ के राष्ट्रीय झंडा के नाम तिरंगा है, जौन तीन कलर में है, केसरिया, सफेद, हरा। जी गुरुजी। हाँ, अपने किहाँ के राष्ट्रीय पशु जानते का होत है? जी गुरुजी, बताओ। बाघ। बाघ? बाघ राष्ट्रीय पशु होत है। जी। दूसरका होइ गया ना? जी गुरुजी। तिसरका का पूछे रहे कि अपने किहाँ के राष्ट्रीय पक्षी का बा? तू गणुलर बताए रहे। अपने किहाँ के राष्ट्रीय पक्षी आ मोर। अच्छा गुरुजी। हाँ। और तोसी का पूछे रहे? तोसी के पूछे रहे कि अपने किहाँ के राष्ट्रीय फूल का बाटे? तो तू का बताए रहा? कंदैल। बुझाई करे के है जाना, अपने किहाँ के राष्ट्रीय फूल आ कमल।